तोरे खातिर हम चीरा चुरई लेके अउबे, हैं? ठीक बा। ठीक। दीपावली जब से आई है ना, तब से हमार हालत खराब होइ गई। साफ सफाई दुनिया भरे के। आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, तेरे बलमू ने कबाड़े बटोरा है, ये लगे ओप्पो मोबाइल का कवर होना। ये क्या है? ई साला दीपावली आ गया तो झालरे साफ करे पड़त है। ये लागत है सड़ गया, सब टूट जाती है। साला जब जब दीपावली आवत तब तब हमका साफ करे के पड़त रहे। ई नाही कि हमरे पूर्वज रखे रहे खजाना वजाना, साफ करत रहे हमका मिल जाए। फिर ओके बाद बड़ी नौकर बुला ली, आराम से साफ करवा ली और आराम से हम दीपावली मनाई। पता नहीं, दुनिया भरे का सिस्टम रखे हैं। ओ नो, मिल गा लागत है खजाना। अरे सारे, देख के बहाव, ओहपे का करथे? चट्टा। हे, ओपे कुछ मिले उले ना। आओ नीचे आओ, चली झालर लगावा जाए। एका चेक करे दे, ओकरी बाद घरे मा सजावा जाए। जल्दी आओ। अरे भाई, खजाना हेरत रहीन, पड़ाका लावे बरे। चल ठीक है, हम आवत ही नीचे, झालर चेक करा जाए। चल भाई, पंखो चेक कर लीन जाए। बस सारे के ठंडी में का पंखा चलाउबे? सारे ठंडी मा झालर की जरूरत बा। दीपावली आ गया, चल झालर चेक करा जाए। अरे यार, जल्दी चला, अबे घरो बनावे का, पड़ाको लावे का यार। सही कहा था यार। जो अपने घर के बगलिया बगलिया वाला घरा है ना, हाँ। वो सब अपन घरा सजाए ले हैं। हाँ। हाँ। झालरियो लगाए दे होंगे। सब कुछ। देखिए, मतलब, हमें जो पिछड़ा जाता है, चला सारे की छत चढ़ के गाड़ दिया जा झालरिया, सारे बंद हुई है, अपन जले। चला ठीक है, लेकिन इनका चला चेक तो करी पहले। हाँ, सही कहा, चल, चल। चल। अब की दिवाली का साला छेना वाला रसगुल्ला लावे का है। लाओ, अच्छा, चेक करिए का। हाँ, ले चेक कर तू। कौन वाला पहले चेक करा जाए यार? अरे करीबा दे बे, के पलकवा कहाँ है? पलकवा? अरे यार, ये मसाला लग रहा है क्या? भाई, ये कहाँ फंस गया भाई? भाई, ये क्या हो रहा है भाई? ले पलक ना आए बा, यही लगा, यही, यही, ऐसे। चल ठीक है, हाथे पकड़ का। हाँ, पकड़े। लगा, लगा। जले था ये यार, 550 रुपया की अटई झालर ली। चाइनीज यार, सारे जले नहीं सब करे। अरे यार, जले ना कैसे बताओ तो। चल, पैसा, ठीक है। पैसा लगाए कोनो मजाक। पकड़े का? पकड़े ही, जरा। अरे सारे सो। अरे सारे, करंट मारता है रे। मारे सारे। हर भर दे। साला करंट मारता है। अरे सारे। तौबा, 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 थारा मूड खराब कर दिया। अबे भाई रे। मारे रे सारे। मुझे बाहर का, मुझे बेकार ही है। सारे चाइनीज माल लोग बात का हुए, मेड इन इंडिया के अलावा करा ना। अरे बाप रे। चल, चल घर बनावा जाए अब। झालर वाला आज सजावे का। चल। चल। अरे भाई जी। यार। ले पकड़ भैया। अरे हाँ। बहुत वजन बा है। जानता है कि कीमत कितनी है? 1 ईंटा रुपया है। और जाओ। लाओ फिर भैया, जाइए का बेच के ले आई 20 रुपया। बस आदमी के। घर बनावा जाए ना, वहाँ अपन मेहररुओ रहे, लड़को बच्चो रहे, हमार चार चक्को खड़ी करा जाए। बस दो ईंट से घर बन जाए। सारे निकल, सब लेके आओ, के सब उचार लाओ। ठीक है। हाँ, हल्ली उचार के लाओ, आज घर बनाओ। 350। अरे भाई। हाँ, हल्ली लीला, हल्ली लीला, सारे के बताई यार, उचार लाओ। ले भाई। लाए लो, लाए लो। बड़ा तेज है ये बंदा। सारे आराम से नहीं मारा। तुम्हारा लाइटिंग सार करंट ले भैया। ले, ले से लियो, उखाड़ लाइन। अरे सारे, का बताई तुमका भाई, मारे मन कहता है। ए भाई, ऐसे करबा तो बहन से बेटू उठा ले जाओ। अच्छा, राय दे, मगर देख के तनी के, पेला था मोहन का तो पेला था हाथे मा। इतना रिक्सी काम करता ही, चोरा के लेके आवत ही। अरे, तो जीना है। देखिए, जिनवे खा लाइन होके। बड़ा बलवान आदमी है। चला, ये का इठाई दे दिया है? हाँ। सब ले आओ के? रुक, अब एक चीज के में कमी लागत बा। छाता। छाता। ए, छाता चल। रुक, जाते ना। हाँ, चला। देखा, ईंटा हो गया। अरे, ये सारे नहीं के, कपार फोड़ दो। तू सारे ने क्या? हे भाई, हम तो साथे ना खेलब, हम तो सब आई गए। हाँ, खेलत कहाँ? घर बनावा। अरे, वही, वही, घर ना बनाओ तो साथे यार। कतौ हियाँ धरता, कतौ हुआँ धरता, हाँ? अब की ना धरे, नहीं तो की भाग जाओ। खत्म हो गयो के घर का लगबे, अब बनावा ही। अच्छा, तो ठीक है, चला लिया। ई का बा हो? ई? हाँ। का बोलत है? और आवन नहीं आई। अच्छा। ई तहाँ खपरा अटै। छाता। आओ, इधर ही आओ, उधर ही जीना जाई लगाई। ये क्या है? ओ, ओ! लगाओ। बस सारे के, हम उधर ही बनावत है, तू सारे बिगाड़त है। ए भाई, लागत हम तोरे साथे ना भाई, अब चला जा, हाँ। तू अच्छी डिजाइन नहीं बना पाते। तो इन बनाओ। अब हम बनावते हैं, देख। अच्छा, बना। देख। हाँ, देख। लागत तो मिस्त्री के बेटवा है ना? अरे, ये नहीं बनावा जाते? तब सब आपन आपन घर बनाए ले हैं, हम तो नहीं कहीं बनावेगा। अरे, ये सीढ़ी गिर गए। वो किधर? हल्ले ली बनाओ सारे लगे। हाँ? हे, चला, ई तो बनिन गा है। चला, पड़ाका लावा जाए। जा भाई, हम ना जात ना, मेरे पास पैसा नहीं है। ए, ई काहे हो? पैसा नहीं है ना। अरे यार, चला ठीक है, फिर हम ले आवत ही, तू, हम तुमका दे देबे, तू दगाई ले, हाँ? ठीक है। तू हियाँ घर रखावा फिर। ठीक है। ठीक? हाँ, एक बढ़िया से साफ वाफ कर दे, हाँ, घर। ठीक है, ठीक है। हाँ। मसाला वसाला जो गिरा है, सब साफ कर दे। हाँ, मसाला वसाला सब साफ कर दे, हम जाते ही पड़ाका लावे, ठीक? ठीक। वही में से दे दे, दगाई लाते हूँ। ठीक है। ठीक है, जाते हैं। ये आ गया, आ गया आपके गांव मोहल्ले में लेके पड़ाके वाला, लड़कियों की पहली पसंद छुरछुरिया आ गई है आपके गांव मोहल्ले में। आइए, जलाइए, लीजिए मजा। ये रही रॉकेट, जलाते मान पहुंच जाओ चंद्रयान पे। ये आ गया हमारी। यार, सब गांव वाले सारे पड़ाका लाई ले हैं। अब की हम जौन पड़ाका लाउब ना, पूरे गांव सार दगाई दे भाई। आवा, आवा, कहाँ बाहर ही जाता है? आवा, लेके जा पड़ाका। दीपावली बम्पर धमाका, आवा, लई जा, खतरनाक पड़ाका दगावा, एकदम गांव मोहल्ला शोर मचावा, आवा, आवा। हाँ? के, लागत है पड़ाका बेचत बाई, लावा जाई। इतनी बड़ी बड़ी मिसाइल, अरे बाप रे, इतना बड़ा बम, अरे दादा रे। ए भैया, कै रुपया देहा? ए भैया, कहाँ से लाया इतना बड़ा बड़ा बम? एका लाइन नहीं, एका हाथे से बनाई ने। तू बम बना लेते हैं? बम नहीं, हाँ। पड़ाका बना ली थे। अच्छा, वैसे कै रुपया देहा? ई 15,000 रुपया के पड़ाका है। 15,000 के? हाँ। अरे यार, एक सिर्फ डंडिया 500 के है और एका मिलाए के 1500 के। अरे बाप रे, लागत है बहुत हाई रेट बतावत है। अरे, एका दगाए के बाद जानता है? हाँ। घर दुआर पड़ोसी गांड जल जाए। अरे दादा रे, ए भैया, हमार गाँव आम दगावे के नहीं ना, पड़ोसी गांडे जरावे के बा, हमका तो सिर्फ दीपावली मनावे के बा। ई वैसे ई कितने के देहा? ई 20,000 के है। अरे दादा रे, ई तो साला बड़ा बा, के तो 15,000 बता दी, छोट बा, ई तो 20,000 बता बड़ा हो। ई मेड इन इंडिया के है, ई मतलब अपने भारत के बना है। अच्छा। हाँ। आ, ई कहाँ के बना है? ई चाइनीज माल है, के कोनो पता नहीं दगे कि ना दगे। अच्छा। एक पर एक के ज्यादा हाई रेट है। तो फिर यहू बहुत हाई रेट होए। नाही यार, ई अमेरिकन है। हाँ। एके ज्यादा नहीं ना, 50,000 है बस। 50,000? हाँ। अरे बाप रे, अरे से चड्डी फाड़ जाए हमार। ए भैया, ई का बा? ई मिसाइल ही है, जौन चंद्रयान पे गा रहे सबने, यही से गा रहे। अच्छा, तो फिर हमका यही चाहिए। अच्छा, पक्का? हाँ। ठीक है भाई, ले ले। कै रुपया के बा ई? ई 1 लाख के है। अरे दादा रे, 1 लाख की? एमा खासियत बा ना। का? एका उड़उबा ना, त एके साथे साथे सीधा चंद्रयान पे चला जाबा। अच्छा, ए पे के के बैठ जाए? ए पे तू बैठ जाबा, तहार दोस्तो बैठ जाए। अच्छा, मेहरारू बैठा ले? बिल्कुल। अच्छा, ठीक बा, ठीक। तब तो बिना जलाए आग लाग जाए एमा। ठीक बा, फिर और का ली? एठी हमार दोस्त बा, ओके खातिर ले दिया बड़ा बम। तोरे दोस्त के ताईं ई सही रहे, बच्चा है ना? नहीं। हाँ। उ सात दो लड़का के बाप बा। भाई, फिर एका नहीं, तू एका लिया। हाँ। तोरे ताईं मात्र 8,000 के लाग जाई, 15,000 के रहा, 8,000 के तू ले जा। 8,000 के? हाँ। ठीक बा। 1,08,000 हमरे खाता में भेज दिया, एका ले जा। खाता में यार, कैसे भेजी भैया? कैश है, कैश। ई का बा कैश? पैसा रखे है, पैसा? हाँ, पैसा रखे। हाँ, तो लाव दे दिया हमका, फिर लेके जा। हाँ, अच्छा, वही जाते कैश का बाटे। ठीक है, एका दे दिया। एके साथे ई सब ना मिले। ए भाई। ले, अच्छा, तहा बात ये तो कल ले ले। चल। ठीक है, ये हो गया। और ले, और ले ले, जा। मुन्नी छाप है? हाँ, मुन्नी छाप है। ठीक बा, एका खूब दगाओ। जात है भैया, नमस्ते। अरे सारे, 1,08,000 रुपया की दे। अच्छा, पैसवा तो भुलाइन जात रहे यार। क्यों रे? तू बहुत बढ़िया आदमी है भैया। तोरे खातिर हम चीरा चुरई लेके उबे हैं। ठीक बा। ठीक। करे सारे, दीपावली मनावे का है सारे, युद्ध नहीं करे का है। देख, कितनी बड़ी राकेट क्या है और देख, कितना बड़ा बड़ा बम है। इतना कब देखे, हाँ? नहीं रे। हाँ, आजो ना देखे हुई, मगर आज तुमका हम दिखा देते हैं। चला, पहले मुन्ना छाप दगावा जाए। ठीक है। घरे में दगावा जाए। दगा दे सारे, घरे में दगाई दे। उड़ जा घर में। हाँ। चल, चल, एके पहले साइड धर, एके सब बाद में दगावा जाए। ठीक है। देख भाई, चल तई दगावे, तैयार है भागे के लिए, हैं? ठीक है भाई, दगाओ। जय मंतर वाली, बस तो जय कलकत्ते वाली, हमका बचाओ। भाग्या। अरे सारे, ये तो घरे बिगाड़ गए रे। Happy Diwali, Diwali, Happy Diwali.